जय चटपटा मैया की जय। आज हम आपका चटपटा माता कहानी सुनावत ही। आप सब चटपटा माता कहानी ध्यानपूर्वक सुने और सुन के कमेंट में जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लगी और पूरी कहानी सुने। एक बहुत बड़ा गांव रहा, वही गांव में देवरान जेठान दुई जनी रहत रही। तो जौन जेठान रही, वो बहुत पूजा पाठ करत रही और देवरान कबो पूजा पाठ नहीं करत रही। जेठान अपन गंगा उंगा जी जाए नहाए, कहूँ भी मंदिर तीरथ व्रत करे, पूजा पाठ करे, हमेशा जात आवत रही। तो सब उनका जानत रहा कि ये पुजारिन है। तो गाँव से कतहूँ से भी कौनो नेवता आवे, दुरदुरिया के, अवसान माता के, कौनो कथा पूजा के, तो उनके जेठानी के सब बोलावत रहा। और उनके देवरान जौन रही, वे पूजा पाठ में कतौ जाबे न करें, यही बरे उनका केहू बोलावत नहीं रहा। और वे का करें, वे दुई एक दाईं कहू दिही सबसे कि भाई, हम तो कतौ पूजा पाठ में नहीं जाइत, काहे कि हमरे बहुत भूख लागत है और सबेरे न हमरे भूख लाग जात है, हम बिना नहाए अपन हम खाए पी लेत है, हमसे भूखे नहीं बर्दाश्त होत, यही बरे हम कतौ पूजा पाठ में नहीं जाइत। भाई, सब सुने रहा, गाँव देश का मनई आरी बगल के सब सुने रहा, तो उनका नेवता नहीं देत रहा। तो एक दिन जेठान उनके गई चटपट माता में। चटपट माता में गई तो अब ये ललचात हैं कि आज तो हमरे जेठनियऊ सज बज के गई कतौ। तो अब भाई, सबे सोचत है कि हमरे घर के परिवार के मनई जात हैं, हमका नहीं बोलाई। उनका बोलौती नहीं रही केहू जनी, काहे कि वे भूखई रही और न वे उतनी देर तक रह पावे, और यह मन है। लेकिन चटपटा में, अवसान में, अवसान माता में, चटपटा माता में और संकठा माता में हमें सब में मनई भूख बर्दाश्त करे के पड़त भाई। अब काहे का 14 सुहागिन जुटे तो काहे का पूजा हुए। अब उनके ई सब बर्दाश्त नहीं रहा, उनके इतनी देरी तक उनके भूख बर्दाश्त नहीं होत रहा, तो उनका केहू कहत नहीं रहा। तब जब उनके जेठान एक दिन दुरदुरिया से आई, चटपटा से आई, तो पूछे लागी, कहीं दीदी कहाँ गए रहू? कहीं बहिनी, उनके पूजा रहा चटपटा माता के, वही में गए रहे। कहीं देख लिया, यही बरे हम नेवता नाही लेत। आ 1 बजत बाटे, बताओ, ये जूनी आटे पूजा के, इतनी जूनी तक भाई हम भूखी नहीं रह सके दीदी, यही बरे हम नाही लेत, नेवता नाही लेत। कहीं यही बरे तो तुमका केहू नेवतो नहीं देते। कहीं चला ठीक है, नहीं देते तो कोनो बात नहीं। अब एक दिन अपने घरे में बैठ के सोचे लागी, कहीं कि दीदी तो हमरे कुल जात ही पूजा पाठ में, सब इनका बोलावत है, सबसे जान पहचान होत बा, हम न जाबे कतौ तो हमका ऐसे सब छोड़ दे, जब जाबे आउब न करब तो हमका सब छोड़ दे, तब हम ऐसे अकेले रहबे। तो एक दिन इनका फिर नेवता दिए आवा केहू जेठनियो के इनके, तो ये सुनत रही, तो कहत हैं कि लावा आज हम अपने दीदी से कह दे कि हे दीदी, हमरो नेवतवा ले लिया, भले 12-1 बज जाए, कोनो बात नहीं, लेकिन सबसे जाब मिलब जुलब, जान पहचान तो होए तनी के, सबसे मिलब जुलब। यही घरे में अकेले पड़ी रहित है, आ हफ्ता में एक्के दिन तो आवत है, सोग सोमवार हो बिफे, और हम भूखी रह लेबे, हम भूख बर्दाश्त कर लेबे। तो जाए के अपने दीदी से कहत हैं कि हे दीदी, हमरो नेवतवा ले ले तू। तो कहत हैं कि हे बहिनी, तू तो भूखी नहीं रह पउतू इतनी देरी तक, 12-1 बज जात है। कहीं नाही, अब हम रहबे, रहबे। तो उनसे जे नेवता दिए आई रही, कहीं बहिनी, एक नेवता और ले ले तू हमरे देवरानी के। कहीं कि बहिनी हो, उनका कौन भरोसा, वो जात ही तो पूजा के लिए कतौ जाबो नहीं करती, और जो कबो एक आध दुई दाईं गए वहाँ तो हाली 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 करत ही, न ढंग से पूजा करे दिए, न पाठ करे दिए। ये सब बहुत तसल्ली से होत है, बहुत विधि से होत है, और वो करे नहीं देती। तो कहीं कि नाही नाही, अब हम कुछ ना कहबे, और हमका पूजा, हमार नेवता ले ले, हमका पूजा में बुलाए ले। कहीं ठीक है भाई, अब नेवता पाई गई, नेवता पाई गई हो। तो जेठनी उनके कहीं सबेरे जौन बाय, खाई पीऊ ना कुछ, शुद्ध करे रहू और तैयार हो जाओ जल्दी। कहीं ठीक है। इधर अपन जेठनियो पूरा घर का काम वाम किही, काम वाम करे के बाद अपन तैयार होती हैं। तो वो जौन बाय, देवरनियो उनके सोची कि आउब तो हम बहुत भूखान रहा, बहुत भूखाई है ये, इतनी देर तक बर्दाश्त कर ले, वही जान ले धन्य भाग्य है। आउब तो बहुत भूखान रहबे हम, तो लावा हम खाना अपन बनाए के चली। कहीं सबसे जल्दी का बने, का बने, ये सोचत हैं का बने, तो कहीं सबसे जल्दी कढ़ी चावल बने, कढ़ी भात बनाए के धई दे, आउब तो अपन खाए लेबे हम जल्दी से। अच्छा भाई, कढ़ी बनाई, भात बनाई, कढ़ी भात बनाए के सोची कि लावा अब करहिया खाली कइले, कढ़ीवा खाली कइके माँज मूँज के धई देई, सब जानो आए पे खाइन का रहा है, कुछ करे के ना रहा है हमका। कढ़ी खनियाए के गई दुआरे बर्तन माँजे। दुआरे बर्तन माँजे गई तो कढ़ी जौन रही कराही भरे में लाग रहा कुल आरी आरी। उनके आदत रही कि कौनो भी सब्जी बनावे, कुछ बनावे तो करहिया में पोंछ पाँछ के अपन करहिया में खात रही। अब कढ़ी देख के इनके लालच लाग गए। कहत हियाँ, "बतावा, आज तो हमका खाए के नहीं ना, अब आज इतनी नीक कढ़ी बनी बा, त इतना महकत बा।" अब ई चारू कहती है, "अरे कढ़ी लाग बा, का करी हम, कैसे करी?" उ कढ़ी का कही, कहीं देखी तो केहू देखत तो नहीं ना, चुप्पे इधर उधर चारू कइती देखी, केहू देखत नहीं ना, कहीं का केहू देखत है, लावा चाट लेई। इतनी नीक कढ़ी बा और हमसे बहाए नाई जात बा, ई कैसे हम एका बहाई? लाव हम चाट लेई। अब वो भैया का कही, चारू कइती देखी, केहू देखत नहीं रहा, घूंघट काढ़ी, घूंघट काढ़ के कराही अंदर कइ लिही, कराही अंदर कइ के और चाटे लागी जीभी से, जीभी से चाटे लागी। जैसे एक दाईं दू दाईं चाटी, वैसे कराही उनके जीभी में, मुँहे में चपक गए। अब जीभी में चपक गए, छोड़ावत यहाँ छूटते नहीं ना, अब का करें? अब बेचारो तो बहुत बुरे फंस गई। तो ये कहत हैं कि का मनई कहत है कि का भगवान देखत हैं, लेकिन भगवान हर जगह विराजमान है। देवी देवता हमार गलती, हमार अच्छाई, हमार बुराई सब देखत हैं। अब उनके मन में तो पाप बसि गा कि का केहू हमका देखत है, लाओ हम चाट लेई। अब वो जैसे कराही उठा के चाटी, वैसे जीभी में उनके चपक गई। अब छोड़ावत यहाँ छुटते नहीं ना, अब का करें बेचारा। अब कराही वैसे घूंघट काढ़े काढ़े, कराही टंगे टंगे वैसे अंदर गई। अंदर गई, मार शीशा में देखत यहाँ तो कराही उनके चपक गई। शीशा देख देख बहुत रोवत यहाँ, छोड़ावत यहाँ छुटते नहीं ना। कहत यहाँ तो बहुत बुरा लागे, अब आज हमने उतर ले ले ही, अब बहुत गलती कइ दिन, अब का करी हम। इतने पे जेठनियो बोलावे भेज दी लड़कन का कि जा बोलाए लावा। लड़के आए बोलावे, कहे चला चला जल्दी चाची, उनके यहाँ चटपटा में जाए का है। अब ये भैया रोवत यहाँ तो रोती नहीं है, का करें बेचारो, घूंघट काढ़े हैं, कराही चपकी है, अब नेवता लेहे हैं, का करें बेचारो, गलती तो कइ देहे हैं, लेकिन अब का कहीं, कहीं अब का करी, ऐसे चली जाई। अब गलती तो कहे नहीं, केहू पूछे तो बताए देवे भाई, गलती तो हमसे होइन गे बा। अब भाई गई, घूंघट काढ़े हैं, घूंघट काढ़े हैं तो जेठनियो पूछी, "काहे घूंघट काढ़े है?" तो बोल कैसे पावे, जो जीभी में कराही चपकी है तो बोली निकरते नहीं ना उनके, निकरते नहीं ना, और रोवत यहाँ बल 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 बल। तो जेठनियो कहत यहाँ कि काहे घूंघटवा काढ़े बाई, घूंघट तो नहीं काढ़त, काहे बरे घूंघट काढ़े है? फिर अपने मन में सोची कि चला इतना दिन में जात हैं गाँव में चबाए चटपटा माता के पूजा में जाती हैं कि जान लजात होइहैं, ये बरे घूंघट काढ़े हैं। अब उनका का पता कराही उनके जीभी में चपकी बा। अब दोनों जने गई, सब पूछे लागी मेहरारुए, "का बहिनी, के ही ये?" कहीं, "हमार देवरानी ही।" कहीं, "बहिनी, ये तो बहुत बड़ा घूंघट काढ़े, केका लजात हो बहिनी, केका इतना बड़ा घूंघट काढ़े हो?" कुछ बोलती नहीं ना भाई, कराही में चपकी है जीभी पर तो कैसे बोल पावे। तो जेठनियो कहीं कि अरे केहू होए, केहू के लजात होइहैं, कौनो बात नहीं। अच्छी बात यह है, लाज शरम बढ़िया होत, औरत के गहना है, लाज शरम करे के चाही। तो अब उनका का पता कि वह कराही चपकी है, बरे लजाती हैं, शरम के मारे मुँह ढाँके हैं। तो चटपटा क सुहागिन सब आइ गई, चटपटा क पूजा शुरू होइ गए, कूरा लाग गए, कथा कहानी होइ गए, सब मनई आरती वारती कैली सब सुहागिन। अब जब दोना सब जौन मिठाई रही सबका सब मनई दिए लाग, तो ये उनहू का दिहिस, तो सब कहिस कि खाब दुलहिन खाब, लेहे बैठी बाटी, अब कराही चपकी है तो कैसे खाएं? जेठनियो कहीं, कहीं खा हो, काहे खात नहीं ना, खा। का करें बेचारो, अब रोवत यहाँ, अब बुद बुद आंसू नीचे गिरत बा, बोल तो पावत नहीं ना, आंसू सब नीचे गिरत बा। तो कहत यहाँ, "अरे, ई काहे रोवत है, आंसू नीचे गिरत बा, का बात है? कुछ पिरात उरात है का? काहे बरे तू खात नहीं न, का बात है?" अब अंदर अंदर मनावत है माता जी का कि हे माता जी, हे चटपटा माता, हमसे तो गलती भई नहीं है, लेकिन हमार पोल पट्टी हियाँ खुले वाली है। अब तू ऐसा करा कि हमरे गलती के क्षमा करा, हमसे बहुत बड़ी गलती भया है, अब ऐसी गलती हम कबो न करब माता जी। खूब मने मन में, मने मन में जब से बैठी हैं तब से मनावत हैं, लेकिन माता जी उनके कराही नहीं छोड़ाई। जब बाद में जब जेठनियो जानी गई, देखत यहाँ उनका मुँह जे ढाँक खोली तो देखत यहाँ कराही उनके चपकी, तो कहत यहाँ, "अरे बाप रे बाप, ई का कइ के आई है तू?" तो उनसे अब रही नहीं गा, अब रोवत यहाँ खूब छटपटाए छटपटाए रोवत यहाँ। अब मने मन में उस चटपट माता के मनावत हैं कि हे चटपट माता, हमार इज्जत तोहरेन हाथे बा, जाने तो हमार दीदी जाने और केहू न जान पावे। हमरे गलती के क्षमा कइ देव, तोहार हम चटपट बहुत जल्दी चट मानब पट तोहार हम मानता पूरा करब। मने मन में, मने मन में खूब मनावत यहाँ चटपटा माता का। तो जेठनियो जब देखी तो चुप्पे रह गई, चुप होइ गई वे। कहीं कि हमहीं नेवता देवाए और वहीन हम जब पगार कइ देब तो सब जान जाए तो बड़ी बेइज्जती होए, इनके तो होबे करे, हमरो बेइज्जती होए। अब उनहू मनावे लागी कि हे चटपट माता, एके कौनो समाधान निकारा माई, और एके हम दुनो जनी पूजा मिलके करब, तोहार चट मानब पट पूजा करब। माता रानी इनके कराही छोड़ा देतू, निकार देतू कराही, हे माता रानी, हे चटपट माता, गलती के क्षमा करा माई। दुनो देवरान जेठान मनावत हैं, वो रोवत हैं, यहू अपन मनावत हैं। इतनी देरी में जो चटपट माता के जय बोलाई गए, तो ये जौन भाई जोर से जय बोलाई जेठनियो, हे जय बोला चटपट मैया की जय। उतने पे कराही देवरनियो के मुँहे से गिरी पट्ट से नीचे। जो देवरनियो के मुँहे से कराही गिरी तो वह छुपाए लिही, छुपाए लिही, छुपाए के अब अपने पेटे के लगे अँचरे से ढाँक के धई लिही। धई लिही तो अब मुँह खोली, कहीं मुँह खोला, खा भाई, अब तो जय बोलाए उठी, खा भाई। चटपट माता उनके लाज बचाए दिही, उनके बिनती सुन लिही, अब मनौती मान लिही कि हे चटपट माता, जो हमार लाज बचाए देबू, हमार आज ढाका तोपा पर्दा रहाए देबू, तब हम तोहार चटपट माता चट मानब, पट पूरा करब। भाई वो अपन कराही, छोटे कराही रही, अब वो अपने पेटे के लगे छुपाए के अँचरे से ढाँक लिही। और दुनो जनी चटपट माता पेड़ा ओड़ा खाई, गोड़ ओड़ धरी, गोड़ धई के दुनो जनी देवरान जेठान अपन अपने घरे गई। घरे गई तो जेठनियो पूछे लागी कि ए बहिनी, तू काव किही हू, कैसे किही हुई? कहीं अरे दीदी, का बताई, बनाए रहे कढ़ी, और कढ़ी देख के हमरे लालच लाग, जनबे करत हू ललचही ही हम। मसाला मारे के कराही के आरी आरी लाग रहा, तो हम कहे लावा एका चाट लेई। और उहे चाटे करे दीदी, हमरे कराही चपक गई। दीदी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई रही, का करी? चटपट माता वही हमार लाज बचाई आज, वही माता रानी, सब छोटे बड़े के आशीर्वाद लाग, वही माता रानी हमार लाज बचाई, हमार जान ले कि इज्जत बचाई वही। अब जल्दी से दीदी सूक आवे, सोमवार आवे, हमार पूजा करवा दिहु दीदी। तो भाई दीदी के गोड़ धरे लागी बार बार अपने जेठानी के, कहीं ठीक है, कौनो बात नहीं, तोहार इज्जत जात तो हमरो इज्जत जात, दुनो जनी बचि गइन, नहीं तो बड़ी बेइज्जती होते, आज ऐसे केहू नौतो न देते हमका तुमका, केहू बोलौबो न करते। कहीं हाँ दीदी, बार बार गोड़ धरत हैं जेठनियो के, बार बार गोड़ धरत हैं, दीदी हमरे गलती के क्षमा करा दीदी, हमसे गलती होइ गई, अब गलती न करब, अब हमार चटपट माता हमार इज्जत राखी, हमार चटपट माता के पूजा करवाए दिया। अब जौन सोमवार आवा, सूक आवा, वही में उनहु दुनो जने अपन कहीं चलब, यही वादा न करा, नागा न करा, ज्यादा दिन के चटपट माता गुस्साए जइहें। चटपट जौन बा मानता माने ही, जो चटपट माता रानी वही चौके पूरा करे हैं, तो एका तुरंत करवाए दिया। अब पेड़ा बनावे लागी, दूध लाई, चीनी लाई, पेड़ा बनाई, बनाए के सोहागिन के सबकर नेउत के देवरनियो अपन विधि विधान से देवरान जेठान मिलके दुनो जनी पूजा किही। चटपट माता उनके गलती के क्षमा किही, उनके कराही निकारी, उनके लाज बचाई। हे माता रानी, जैसे उनके देवरानी के लाज बचाई, जेठानी के लाज बचाई माता रानी, जैसे उनके मनोकामना पूरा किहू, चट मानी पट पूरा किहू, ऐसे माता रानी जेकरे ऊपर कौनो गाढ़ अवसान पड़ा हुए, जेकरे ऊपर कौनो दुख तकलीफ हुए माता रानी, ऐसे मनोकामना सबके पूरा करा माता रानी, सबके ऐसे आशीर्वाद, ऐसे चमत्कार करा सबके साथे। बोला चटपट मैया की जय। सब बहिनिन हमार कहानी चटपट माता के सुने और सुन के बतावें कि आपका कहानी कैसे लाग। जब तक आप कमेंट करके हमका बतइहें ना, तब तक हमका कैसे पता लागे कि आपका कहानी कैसे लाग। आप कहानी पूरी सुने और पूरी सुन के कमेंट करके जरूर से जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग। बोला चटपट माता की जय।